हाँ भंगारी, कहाँ पहुँचो? मनकापुर? अच्छा ठीक है, आदमी हम भेजित है। हे महिनका, हियाँ रे। ऊ चला जा तो स्टेशन पे यहाँ। ऊ भंगरिया आवत, ले आओ तो भैया। कौन में तू बोलत हो? कौन में बोलित है? तनी भा उमर के लिहाज करी थे ना। हाँ। नहीं पटकी ती छितराई जाते। अरे छोपी ससुर, हेलो, 100 रुपया। और जाओ तेल डाल लो गाड़ी में। तभी का दिया तो 100 रुपया में का हुई? हाँ। तुम पागल वागल नजर आते का? तुम्हें पागल गया ना, अच्छा, हियाँ लाओ। ले 500 ले बस। और जाओ, अब भाग जाने मारा बब्बा, मुँह मार बब्बा है। ससुर नहीं का। कहाँ मर गए सार, पता नहीं केका भेजी नहीं भाई, दिखाई नहीं पड़ा। खोपड़ी खराब करे है सार हो। एक बात बताओ। का बताओ? कौन मर गया रहा? मर नाहीं गया ना। तब कहाँ चला गया रहा? अरे बाप के नौकर ना आया, चलान वह बहुत है। तो कब्बे नहीं भेजे रहे तो कहाँ रहे हो अभी तक के? अउते तो रहन। साले 5 किलोमीटर दूर पैदल ही चलायन हम यहाँ तक के। चलायन वह बहुत है, नहीं पैदल ही जाते हो। बकवास ना करो, चलो घुमाओ। घुमाई था। गाड़ी पाए जब वहाँ फ्री के तो पूरे इलाका में नचाए रहबो हुआँ। साले दम हो तो खरीद के चलाओ। तो चलाई तो है। चलाई तो है। बैठो। अरे घुमाइबो कि नहीं कहूँ, हुआँ उल्टाई दो ले जाए। अरे नहीं उल्टाई। पता लगे सही सलामत घरो ना पहुँची हम। वो हमरे घर के वो। बकवास बाजी ना करो, चलो। आराम से चलो। करे महिनका? हाँ। अपने गाँव में की जो रखू आइटम रही, रही कि चली गए? अरे भाई, ये गाँव भर में फेमस होइ गई। बस। हाँ। अरे सारू तो हमरे लगा रतिया में मैसेज करत रही। अरे तो गाँव भर में फेमस ही तो मैसेज ना करी तोरे लगा। ये इतनी बड़ी छिनार निकल गया। अरे एक नंबर के छिनार ही हो। उनका महतारी के टेंगा फाड़ दे हम जो कहूँ तो सरस बतुए हराम के जादो कहाँ कम से कम बीसन हजार रुपया का हम दिहन बाटे सामान खरीद के। हम यही बतुआए तो दूसरे का कहे। तो सार हमरे मलवा से बतुआत हो। अरे जब तक कुंवारी ना तहारी ना हमारी। घुमा, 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 घुमा। लेकिन भंगारी भैया। हाँ। मेरे सथवा लेकिन बहुत मजा आवत है। अरे तो कहूँ जान पाए तहार कलाकारी भैया ना, हाँ। तुका सार उछिंद कइ देबे। अरे तो जान पाइबो तब ना। हाँ, तू सार बहुत होशियारी करता, तुका जौन पैसवा कुल लगावत रहे, सारे दियत रहे कि खाई लेत रहे अपना रे? अरे दियत रहे हन हो। दियत रहे? हाँ, दियत रहे हन का। चलो, चलो, तो बढ़िया है, दियत रहे। हाँ। लियो भैया, पहुँच गयो घरे अपने अब। रोक, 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 रोक। उतर रे। उतरी था। वहाँ भैंसा घटी लदा हो। अंगड़ात का है इतना? ले चलो बेगवा धराओ। एको सामान हेराई ना कि पटकब छितरा जाबो ही लागी। भंगारी भैया का हाल है? अरे सब बढ़िया है भैया, का हाल है? कुछ गोहरा रे, रुकबे नहीं करियो। अरे तो मोटरसाइकिल पे बैठे रहे, नाई सुनेन भाई। अच्छा, और का हाल चाल? बढ़िया, आप सब? सब ठीक है? हाँ, घर का हाल चाल बढ़िया हाँ, एकदम? सब ठीक है। चलो भाई, काल अइबे तब मिलब, हाँ? ठीक है। हाँ, अब थक गए, नहीं चलिए आराम करी। हाँ भैया, हाँ सब बढ़िया है। ठीक है, अच्छा रखो तो। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल है? सब बढ़िया है, आपन बताओ। बढ़िया, हमरो हाल चाल है। अच्छा भैया, एक बात बताओ। हाँ। जब हम घरा से गए ना आज के एक साल पहले, हाँ। तो बहुत दूबर पातर रहे, ये ऐसा ना सूझ कैसे गयो? ई बताओ, घरे भैंस लागत ही, दू दू ठो घिउ दूध खाइत है। हाँ। तब सूजा तोहे देखाइत है? ऐ तू डंगरहा कैसे होइ गयो, हाँ? अरे तो हम काम धंधा हुआ करी, हाँ। तोहरे खातिर यहाँ आराम से खाई तो खात रहे हो हुआ? खात रहेन, लेकिन टाइम से खात। दहिया बना ले चाहिए बढ़िया। अरे काम धंधा करी था तो दिया ना बने। अच्छा ये बताओ, हाँ। सब बात छोड़ो। मेहररुआ हमार कहाँ है? मेहररुआ तो नैहरवा ही। का बात करत हो यार, लइका नहीं अभी तक आओ? ओहो, मने बड़ा चढ़ा हन, हम ले जब लावे। हम तो हुआँ मने मन रस्तों में गच्च रहन के अब पहुँचबे, अच्छा। जैसे गोड़ धोइए हमार थरिया लाई के, और तू हाँ। हियाँ पता हो कि भाई जाग परी लावे। मने हम तुसे बड़ा हन, हम जब लावे। तो उनके भैवस कहते तो लाइक छोड़ जात ना। ओहो, हम कहन पहले आ जाओ। हाँ। तू खुदा जाओ लावे अपने। हाँ, तो अब तो हम जाबे करब लावे तो जब ना जाओ, खाना वाना खाओ, आराम कर लियो। हाँ। और संझा चला जाओ, हम फोन कर दिया भाई। कि बता तैयार? दियो। हाँ, ठीक है, कि जाओ। तैयार रहे नहीं, हम जब 12 घंटा खड़ा होकर करबे ना। ना, ना, ठीक है, जाओ। ठीक है। ठीक है, जाओ। चलिए देखिए खेतवा जोतिस कि ना जोतिस। बहुत बड़का सेठ बना है ससुर, ये बिना हमरे पूछे खेत जोताई। रुक जाओ, पहुँची थब इनका हम खबर लीत है। ए सेठ, बोलो। तोरे घरे जात रहे। का है? का है? हाँ। ई बताओ। हाँ। तू सेठ हो तो अपने घर भरे खाओ यार, तू हमार खेत काहे जोतवाए डारे हो? तोहार खेत? तब और का यार? कहाँ रहा? कौने सारे का अनपढ़ ड्राइवर का भेज देउ कि ओका पता नहीं कि बगली हमार खेत है? चलो दिखाओ हम अपन खेत। का देखा यार, पूरा सार मेड़ ओड़ काट के हमार खेत जोतिस ही। दिखाओ चल के हम, चलो, चलो हिला के चलो, चलो। ए, हाँ। ऐठे वैठे ना सेठ, बताए दी। हमारा मुँह तो मारबो, मने हमार खेत जोती तो हाथ जोतिस ही। एक बात बताई दी भैया, हाँ। तू दूध पियो तो का हम पानी पिए? हाँ। पटक मुँह, मुँह से मारे का बताए दी। तू मुँह ये दिखाई दियो हमार। हेलो। चलो, चलो। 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 देखो सीधी। हाँ। यहरिया देखो, हुआँ का घुसरा जात। हाँ, बताओ। देखो, हियाँ से ना अगले साल मेड़ बन्हा रहा। हाँ। हैं? हाँ। ये भैया, हियाँ से काहे जोतायो? ड्राइवर गलती कइ दिस होई। ड्राइवर यहरिया आओ, हुआँ कहाँ भागत हो? हाँ। ड्राइवर ऐसे नाहीं गलती कइ देते दोस्त, हाँ। ओका कहि के तो भेजे होई कि जितना दबाए पाए उतना दबाए दिहो। तो तोहार कहा भा कि हम ड्राइवर से कहे हनाए? बिल्कुल कहे हो। अच्छा। ना ओकर हिम्मत कैसे रहा सार दूसरे खेत जोत दिए हो? तो जोताइन लिहन तो का कइ लेबो? का कइ लेबो? हाँ। का कइ लेबो हमार? ज्यादा अकड़ो ना भैया। हाँ। ये का जाने रहे हो? हाँ। का कइ लेबो बताओ ई? अब देख लो, गुस्सा ना लगवायो दोस्त। हमरे गुस्सा ना लगवायो। नहीं, तू का कइ लेबो? हाँ, तू का कइ लेबो? हम? हाँ। हम जोरता पटक मुँह मूत मारबे का जाने रहे हो? मुँह मूत मारे पटक का है। तो हर ये समझे? हाँ। सेठ हो, अपने घर भरे सेठ हो। जाने हो? ज्यादा हमें धमकी ना दिहो। और ये, सुनो, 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 पहले हमारी बात सुनो। हाँ, बोलो। चलो प्रधान खिया। हाँ। ठीक है, वो अगर जहाँ बताए दे हैं। तोहार गर्ज हुए, तू जाओ, हम ना जाबे, हम जोताई लेना है, जाओ, जो करो, कइ लिहो। अच्छा? हाँ, जाओ। तो तू मतलब जबरदस्ती ऐसे हमेशा जोतवाई जाओ, जोतवाई जबरदस्ती। तू तब की यार जबरदस्ती एक बित्ता बढ़ाई लियो, अब की बताओ 2.5 फुट तू पूरा जोताई लियो, ये कौन तोहर आदत हुए हो? कौन आदत हुए? अब जोत दी ड्राइवर। अरे ड्राइवर अपने मर्जी से कैसे जोत दी हो जब तक कहबो ना वैसे? जाओ कहे रहे हैं ड्राइवर से दी कि जोतियो, अब बताई तो सही। कहे रहे हो? हाँ, कहे रहे। कहे रहे हो ना? हाँ, कहे रहे हैं। चलो अब देखो तू हमार रंग। जाओ। तू बहुत ज्यादा बढ़ा जात हो। जोन करे हो, कइ लिहो। रंग का हो? तो बाद में हमसे ना कहो कि तू गलत किहो है। जाओ, तुमसे ना कहबे यार। जाओ। अच्छा, रुका रहो, हाँ। तोहार तो हम बताई। का बताइबो हम मैं? देखित है आज खदेरू प्रधान का करत है हमरे बारे में। आज ना न्याय किहिन तो नहु जनिहैं। ओ प्रधान बाबू, खदेरू प्रधान। का हुए हो, का का चिल्ला? जय राम। जय राम, जय राम। आओ। गुस्सा बहुत तेज लाग है, का जाने रहे हो? अरे आओ, का चिल्लात हो यार, केकरा ऊपर गुस्सा लाग है? जो छेदी ललवा नाई है? हाँ। हमरे खेतवा के बगलिया जौन खेतवा सारे के हो? हाँ, हाँ, ओका तो जानित है। हर साल सार एक एक हाथ बढ़ावत बढ़ावत भैया कम से कम 3 फुट बढ़ाए लइ गवा। तो ये सार काहे इतना हरम्पन करत हो? भांग वांग तो नाय खाए रहत है हमेशा। भांग वांग नाय खाए हो, होश में रहत है, ओका गर्मी होई गा, नोटे सार सठाए तो लाग है। कहाँ सार सेठाए लाग हो? इतना रुपया कहाँ से आवत है ओकरे? ओकर एक ठो भाई सार परदेस कमात है ना। हाँ। हाँ, तो ओकरे गर्मी ज्यादा होई गवा, लेकिन एक बात बताई दी थे प्रधान। हाँ। अगर आज तू न्याय ना किहो ढंग से ना, तो अब की इलेक्शन में वोट ना, एक घंटा दे दिए, बेका जाने रहे हो। अरे यार, न्याय काहे ना करब काका? मने दिनों रात मेहनत किहे, प्रधानी के पीछे मर मिट गए हो, तो हम न्याय ना करब तहार? हाँ, तो इतना जाने रहे हो, और चल के चाहे देख लियो। तो मामला दिखाइबो ना, तो हम जान कैसे पाई मामला का होइगा? जब भाई ट्रैक्टरहा भेजी, हाँ। तब सार बताइ के भेजत है कि भैया 1 फुट दबाई जोत दिहो। अब बताओ भाई, काल सार जोतवाइस, फिर 2 फुट जोतवाई दिहिस। वका सारे के यहाँ लागत है समझावे के परी। कहत है जाओ प्रधान, हमार कुछ ना बनाए बिगाड़ पइहैं। अरे कुछ ना बनाए बिगाड़ पइहैं, उन्ने सार के यहाँ थाना पुलिस करवाए के चार डंडा मरवाए देब ना, बस औकात थाहे लाग जाई। अरे और तो और। हाँ। कहत है कि ऐसे जोतवाई जौन उखाड़े को हमार उखाड़ लियो। उखाड़ लियो? अरे काका, तुमका सपोर्ट मिला प्रधान के, तू परेशान ना हो। चलो, तुम्हें मामला दिखाओ, तब बताई उन्हें। चलो प्रधान, लेकिन देखो भाई, ये दोगलईपन ना किहो, एका बताए दीत है। अरे दोगलईपन? जे हमरे साथे रहा, उनके साथे हम रहा। चलो, देखी तो। चलो। अरे आओ प्रधान, आओ, तब तो देख पइबो। झाल ज्यादा रहा हो। देखो प्रधान, हाँ। तब किया हियाँ से ना मेड़ बान्हा रहा सोझ। दरिया तो देखात है हो काका। देख लियो। और अब के साथ ट्रैक्टरहा भेजिस या हियाँ से जोतवाइस, देख लियो। ई तो साला कम से कम 2.5 फुट तोहरे मइहाँ जोत लिहिस। अब बताओ एकरे साथे हम का करी? करव का यार, हम तो कहित है कि दुई चार थोपी जमाई दियो, जौन होई तो हम देख लेबै। और कौनो आगे कहानी नाहीं है यार? आगे कहानी काहे ना है, कानून का मदद लियो। बिल्कुल, बस कानून से हमें काम करे के है। और नाहीं मार पीट देते तो ना हुआ तो हम देख लीत ना। सही। और का, जमाए दे तो चार थोपी हो। जाई एक बाजी समझाई। हाँ। कि भैया ये बताओ का यानी घटवाए के मेढ़िया बन्हावत हो कि नाहीं? हाँ। तो कुछ टर्रइहैं जरूर है। हाँ। बस वही में हौक दीन। अच्छा ये बताओ, जब तू लइके आयो रहो का ये समझावे, तब कौन मेर बात करत रहा? अरे भैया, वो बिल्कुल माने के राजी नाहीं, कहत है, हम ऐसे जोतान है, ऐसे जोतवाई, जाओ जौन उखारे क हमार उखाड़ लियो। ए, तो तुमसे ना बैठी मामिला, हम्मे चले के परी ओकरे घरे। तब चलो प्रधान, देर ना करो। अगर हम ना चलबी, तो वो तुमका उल्टे मारे लागी। देहिया यह बनाया है ना। सही कहो, सही कहो। सार हराम का खाए खाए चर्बियान जात है हो। अरे अब का करबो भाई, जेकरे देहिया में बल रहत है, उनके दिमकियो ज्यादा चलत है। चलो प्रधान, चलो। आओ देखी। का भाई हो? जात रहे ससुरारी। अच्छा। तो जाई ले आए अपने मलकिन के यहाँ। हाँ, जाओ ले आओ, हम फोन कर दिया ना है। हाँ, हाँ। ठीक है? तैयार ही? हाँ, तैयार ही। और फोनवा करके समझाए दियो कि तीन पाँच अब से हमसे ना करिहैं अब की। नहीं, पहले नहीं इतना करिहैं, हम समझाए दिया ना कि पहले जमाना गवा। हाँ। हाँ। और अब की तीन पाँच करिहैं तो मार वाला दियो बैठे ना। ठीक है, और सुनो, जाओ तो मिठाई ले लियो। अरे मिठाई खाली हाथ पहुँच जाई। खाली हाथ काहे जाबे? हाँ। सबसे महंगा मिठाई ले जाओ, उनका सारन का अखिया तो उज्जर हुए। हाँ, मिठाई खरीद लियो, बढ़िया मिठाई तो क्योंकि जब अपने सबके पास पैसवा ना आए रहा, हाँ, तो ये सब बहुत आग मूतत रहे, डरवावत रहे मेरे सबका। अब हमारे सबके पास पैसा हो गया तो हम डराब काहे? तो जाइत बाटे, हाँ, और फोन करके फिर से बताई दियो कि पहुँचे वाला है और तैयार हो, रुकी नहीं, 10 मिनट पानी वानी पी, ओकरे बाद में भेज दियो। ठीक है, ठीक है। ठीक है? और मिठाई लेब ना भूलो। अरे भैया, ना विश्वास हो तो खरीद के दे दियो। तोहरे सार के दूसरी लड़कियां हैं, हाँ, हाँ। उन्हें कुछ पैसा दे दियो। 500-500 रुपया दोनों मिलके दे दियो। हाँ, दे दियो। हाँ, ठीक है, जाइए। ठीक है, ठीक। बोला लगना रखा। ठीक। चलिए, अब छोटकी आवत ही। अब गलका बहुत दिन होइगा नाहीं खाए के मिला है। अब आई तो आज बनाई, खावा जाई, ज्यादा दिन होइगा। देखो प्रधान, देख लियो। ए, हियाँ रे। का हुए हो? ढेर चर्बी होइगा है तोहरे। मने का भवा? मने एक खेतवा काहे जोतवाइ लियो तो हो? के जोतवाइ लीन है? बरियाव ना ज्यादा, समझे छेदीलाल? अकड़ो ना। जान पाए हो? देख ले प्रधान। ऐसे प्रधान तो बहुत देखे हैं। ए छेदी, औकात में यहाँ रहो अपने। तू औकात में रहो, प्रधान बनाओ तो प्रधान है यार, रहो। पूरा मौजा चाहे से तब प्रधान बनाओ ना। हाँ। बतिया मानो हमार तू। हाँ। काहे के खेत जोतवायो? के जोतवायो खेत का? तू जोतवायो है यार, और के जोतवाई? ये देखे गए रहा? अरे हमार खेत हम तो देखे गए रहा। तू देखे गयो रहा? हाँ। नल के गयो रहा, देखा? हाँ, तो दिखाई हम भाई। तो जोताए हैं ना? हाँ, बिल्कुल जोताए हो। तो जोताए हैं तो का करे वो हमार? का कैले पे? हाँ। अब देख लो प्रधान। का कैले वो? दो ही जना नब्बे जवन झापड़ मारब के पे बत्तीसी अंदर हो जाए। जगह बोले जाबो पे। तू जागर के ताव दिखावत हो। नहीं, तू हमें ताव दिखाइबो। प्रधानी जीत के? तो प्रधानी तो जीते हन हम। हैं? जीता हन प्रधान। कुछ नहीं प्रधान, ये बात ना बनी। चलो तू हमरे साथे थाने पे यहाँ। थाने पे काहे जाबो? इनका तो हम धज्जी बिगाड़ देबे, है कौने हवा में है? का हो? का हो? खेतवा के जहाँ से ना रहा मेढ़िया अपन हुए, सुनो, सुनो, हरिया, सुनो, सुन हरिया। लियो, सुन लियो। हाँ। का सुन ली? जौन उखाड़े कोई उखाड़ ले प्रधानो और तू। एक बात बताई भैया, नानी नानी और याद आई जाए, का जाने रहे हो? जा, देख ले भाई। ई बताओ तो 3 फुटा भैया काहे वहर जोताओ, यहर से कई के मेड़ बांध लियो। जोताई लिहन, प्रधान के सामने कही थे। जोताई लियो? हाँ। यार, ई तो ना मानी। ना मानी है ये। चलो, रिपोर्ट लिखवाई थे, चलो। चलो। तुहार धज्जिया उड़ जाए या कोर्ट कचहरी लड़त जिंदगी खत्म हो जाए तुहार। कुछ ना खत्म। हाँ। यार समझते ना है प्रधानों के यहाँ कुछ। कुछ ना कर पाइबो। नोटे गर्मी दिखावत है, नोटे नोटे गर्मी ना है कि इन्हों देख ले प्रधानी जीत का है। प्रधानी जीत के देख ले। हाँ, हाँ, जाओ देख ले जी। अरे हमरे खिलाफ के प्रधानी लड़े वाला पैदा होइगा हो? जाओ तो पहले। चलो प्रधान, अब एकरे बहुत गर्मी आएगा। तू चलो हमरे साथे चलो। जवन पैसा लागी तवन हम लगाइब, लेकिन रिपोर्ट होई और ये मारा पीटा जी है, जब बंद होई तब इनका अक्ल दुरुस्त होई सारे। समझ में आई। हाँ, जाओ देख ले भाई। वो डारा तू का अब मुहारे पर प्रधान इज्जत करी था। इज्जत करत है? हाँ, है, है। ऐसा करत रही हो भैया, वोटवा दिया। अरे तो इलेक्शन में सभे ऐसे करत है। भाव बताओ तो, चलो हो का? चलो, चलो प्रधान। चल। गलती तो होइन गया है। अब पुरान प्रधान है, कोनो दिमाग लगा दी तो बात जाब। चली वैसे हम मिल ली। अरे प्रधान बाबू, तू हाथे फाथ धरे बैठा हो, अरे कहूँ बातचीत की हो? बातचीत की है रे, एफआईआर तो आया ना, तू का नाहीं पता है, सथवे गयो रहा। तब भाई केहू आवा नाहीं, कोनो पुलिस उलिस आए नाहीं? पहले अपने दहलीज पे यहाँ बुलाए हैं, ये आए के मिलकर तब जाए यहाँ उनके लगे छेदी के। अच्छा, अच्छा। हाँ। साहेब अउते भैया, फोन किहा रहे हमरे लगे। और प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, बैठो साहेब, बैठो, बैठो काका। काका। हाँ। देखो साहेब आइ गए हैं। अब मामिला तो ये सब जनते हैं साहेब, जानत हो ना मामिला? जानते हैं, सब पता है। अब खाली इंतजार है छेदी क घरे पहुँचे साहेब कहिया। और पहुँचते ही हम तो कही थे दुई डंडा जमाई दिए सारे कहिया हो। जमाइए ना तो ताला ना मिली, उ सार ज्यादा बढ़ि गा है। अरे यार, देखो ना, जो तुहे नाहीं गिनिस कुछ कहा तो जाओ, जौन उखाड़े खूब उखाड़ लियो। तो हम बताए थे। मने मौके के प्रधान हन, वह हमारा भाई पावर नाहीं जनते ससुरऊ। हल्के में लिया थे हम हो काका। देखाई दिए थे, गाँव के पूरा जांगर देखाई दिए थे, का जाने रहो कि कौन मेर के जनता होता, कौन मेर प्रधान है। और का? साहेब। हाँ। बहुत गलत किहा है। अच्छा। तहरीर में यहाँ तो सब लिखा हुआ है, लेकिन एक बार ये मामला और बताए दीत है। इनके खेते में यहाँ 1.5, 2, 2.5 फुट, 3 फुट, 3 फुट। हाँ, लगभग 3 फुट खेत जोत लिहिसी। बहुत गलत किहिनी भाई। बता दो साहेब कहीं है। अरे साहेब का का बताई दी, अपने हल्के के सिपाही हुए, सब कुछ जानत है। और साहेब के कहूँ रिश्तेदार हुए, चार डंडा जमाइए बस उनके औकात थाहे आइ जाई। जयराम प्रधान। जय राम। इन्हें कहाँ बुलाया हो तू? अरे कुछ बात कही होत रहा, तू खूब घर अपने गरमान रहे हो आए। ये गलती होइ गई, थोड़ा गर्मी गर्मा हो गलती होइ गई कि नोटे गर्मी देखावत रहो। बीच में बोलो ना, चुप रहो तू, वहाँ प्रधान से मिले आए हैं। काहे भैया, काहे ना बोली? काका शांत रहो, बात होत है। अब ऐसा है प्रधान, गलती होइ गई, ओका हम सही करा देबे। साहेब। हाँ। इन्हीं के नाव है छेदी। अच्छा, नहीं हुए? हाँ। काहे के भाई उनका खेत जोत लियो तुम? अब साहेब गलती होइ गई, ड्राइवर से गलती होइ गई। गलती नाहीं भई साहेब। अच्छा। ये जबरदस्ती ड्राइवर के सिखाए भेजत है हमें। हम मतलब। ऐसा ना प्रधान, ओका हम सही करा लेबे। हाँ, तो ये जौन गलती मिले आए ना, हाँ। प्रधान कहत है, ओका सुन लियो, ठीक है? देख लियो, काका में यह जितना तू जोते हो, ओका सब बराबर कइ दियो, और ओकरे बाद में यहाँ जहाँ से काका कहा कि मेड़ बांध लियो, वहीं से मेड़ तू बांध लियो। ठीक है। मतलब वाजिब जहाँ से है, जहाँ से रहा मेड़ हमार, वहीं से भैया तुम बांध लियो। हम नाहीं कही कि तू अपने में बांध लियो। और नाहीं साहेब बैठा है, अब भाई घरे तोहरे नाहीं गए, अगर जइहे घरे, चार डंडा मरिहे, बेइज्जती होई, थाना में ले जइहे, और गंधाई जाबो गाँव भरे में यहाँ। ठीक है प्रधान, ऐसा है। हाँ। ओका सही करा देबे, और का, तो हर बात मानी था, गाँव प्रधान हो भाई। हाँ, तो फिर पंच परमेश्वर हो, प्रधान हाँ, तो वही कही थे, जस कहा थे प्रधान ओका कह लियो, नहीं डंडा देखा था ना। ठीक है, ठीक है, ठीक है, हाँ, प्रधान कहा मान जाए। अब वो दिन गर्मी गर्मा हो प्रधान जी। हाँ, ठीक है साहब, तब चलो मामला हाँ, बैठ के बात है। हाँ। अच्छा, नमस्कार। नमस्कार। ए, चिदिर बिदिर हर वहर ना करा कर। ए! अब प्रधान से मिले आना, हाँ, पर्सनल ठीक। वही खटती। अरे, अब हाँ, बात होई गई ना? हाँ। मेड़ सही कह लियो। कह लिया भाई, लेकिन इनसे कह दो, चिदिर बिदिर करिए। अरे, अब ना करी है। हमार तोहार कुछ दुश्मनी लाग है भैया, लेकिन अब वो है गलत किहा हो तो बोले के परत है। हाँ। संझा भर मेड़ सही हो जाई ना? हाँ, संझा भर में करा दे मेड़ सही। ठीक है, जाओ। और फिर दोबारा चिदिर बिदिर ना करिए हमसे। अरे ना करी है यार, हम समझाए दी था, लेकिन तू गलत ना कियो बस अपने तरफ से। गलत ना करब। ठीक है, जाओ। ठीक है। काका, वर्दी देखिन ना, औकात थाहे लाग गा। सही कहो, सही कहो। अरे, पुरान दिमाग की यहाँ वैसे प्रधानी किया ही थे 5 साल से। क्या बताएं, अच्छा, समझते ही नहीं। प्रधान तो अब हमहू चली घरे, खाना न खा ली, भूख लागत है। जाओ। मेड़ सही कैले है, तब पता है हम मैं। हाँ, हाँ, अगर ना बांधी तो फिर से मिले तुझसे। हाँ, ठीक है, ठीक, कौनो दिक्कत नहीं। जय राम। जय राम, जय राम। और ये बताओ, उतरो तो बताओ, उतरो। जब हम तोहरे घरा गए नहीं, तब तू 12 घंटा समहरवे तहर नहीं बैठे थे। तो हमार अम्मा ना आवे दियत रही, तो हम का करी, बताओ? तहार अम्मा बहुत नौटंकी देखावत ही। अब की अगर कहूँ बगैर पूछे हमरे नैहरे चली गई, तो तहार हथवा गोड़ा तूर बैठाई दे वही लागी। चलो बैठो, चलो तहार घरा बताई थे। जब जइहें नैहरे, तब इनके हुआँ साल भर, 6 महीना समहरवे नहीं बैठी। बढ़िया। उतर आओ। और एक बात सुन लियो, ई झोरवा कहाँ धए? झोरवा कहाँ लावे दियो? का हाली तैयार हो, तैयारो नाहीं हुई दियो। भैया फोन करके बताए रहे कि तू संभर रहे हो, संभर रहे हो, तो तोहरे घर के पहुँचे ना। हाँ। तब तू का कहते, "रुको भाई, साड़ी पहन ली, पहन ली।" तब का करी, अम्मा हमार नाहीं आवे दिया रहे हो, तू अपन नौटंकी वहीं देखावे लागे अम्मा के सामने, तब ऐसे हम चल दिहन। तैयार हुए के मौका दियो, क्यों? तब जब 1 घंटा पहले फोनवा गई रहा, तब तू नहीं तैयार हो पाव रही हो? तो कौन मेर तैयार हुई? कौन मेर तैयार हुई? सबे चिल्लाते हो, बोलते हो, तो हम का करी, बताओ? जब हम शहर चला गए, तब तू गई रहा, 15 दिन रह के चली होती, भैया हुआँ अकेले बैठ के खाना बनावत हैं। तब का करी, भैया बनावत है, बनाए नाहीं पावत है। अरे होटल में खाए खाए पैसा फूक डानी है तमाम। तब का करी, हमें कोई लावत है, बिल्टिया दिया थे बनावते खाते ना। अच्छा जाओ घर में, जाओ। लान हो भैया। ले आए हो? हाँ, लान डांटे रहे हैं। हाँ। जब गए हो पहुँचे तो संभरे नहीं रहे हो। अच्छा, कुछ कहत तो ना रहे? काव कहिए काव? हाँ, उनका मत में तनियानी रहे, लेकिन वैसे घूर के ताके में चुप होइए। समझा देना फोन कई का। हाँ। हाँ। ये काहे गुस्सान हो कुछ कुछ? ई प्रधनवा जौन है ना, हाँ। बहुत चिदिर बिदिर की है अपने आप के यहाँ। का कहा थे? ये थोड़ा बैठा है टेंशन में यहाँ। का भवा है? अरे अब का बताई, तू ना रहे हो। हाँ। झगड़ा बस बवाल होइगा? बवाल होइगा, झगड़ा बवाल। तो का करा चाहत हो? अब का करा चाहिए? अब किते इलेक्शन लड़। इलेक्शन? हाँ, प्रधानी का है। अरे तो प्रधानी के बारे में हमको जनता हो ना यार। तो का राजनीति हम सिखाइबे ना, हाँ। तो लड़ खिलाफ। और जौन पैसा लागी, पैसा हम देबे, फिर इनके हम बताई। अरे यार, तो ओकरे साथे हम पढ़त रहन, कैसे ओकरे खिलाफ लड़ जाई? अरे वो हमरे खिलाफ हमसे करा है। जद बद बोलत रहा, हमें वो गरियावत रहा? गरियावते तो बहुत माई हम उन्हा है। प्रधान होते चाहे प्रधान होते। कुछ करे के पड़ी तब। कुछ करे ना पड़ी। तू तैयार हो, प्रधानी की तैयारी करो, पैसा हमसे लियो। और जाओ टिकट खरीदो। हाँ, पैसा कमी है, पैसा तो हम ही दुनिया के धरे हैं हाँ, यार। ठीक है, ठीक है, आपकी न दिखाई दी प्रधानी के कौन में होत है। चलो ठीक है, तो हम तैयारी बनाई थे, लड़ी थे, हाँ, देखी तक का कहली हमें सार। ठीक। जब तू हमार भाई हो, तू का करी है तो भाई, भाई, भाई होते है ना। हाँ, तो सुन लियो। हाँ। और तन मन धन से हाँ। लड़ेो। अरे तो लड़ब, हम्मा कोनो कसर, हमरे पैसा कमी थोड़ो है। अब कहूँ बुराई करी है, हाँ। तो छोड़ो ना बगैर मारे। ठीक है? क्लियर एकदम, ना जानो कि प्रधान हुआ है। कुछ कहले हैं, हम देख लेबे सब। अरे वो हमरे साथे पढ़त रहो, ओकर सारे दिमाग हम जानी थे कौन मेरे कहे हूँ। हाँ। ज्यादा तीन पाँच करिए तो पटक के मारब, छितराए नहीं वही लागे। तुरंते मारियो। हाँ। मारम कसम ना रखियो। ठीक है तो बाबू का। ठीक है। काका, का हाल है? बढ़िया है। एक ठो बात तुसे आ रहे पूछे। 10 ठो पूछो। नहीं, 10 ठो ना, खाली एक ठो पूछबे। पूछो। जो ना अपने मौजवा का प्रधनवा है, हाँ। उ सार हमरे भैया गरियाइस ही। ये का है हो? अब पता नहीं कौने बात करती, दोनों जने झगड़ा कर ली। अच्छा। तो भैया हमरे कहती थी ओकरे खिलाफ प्रधानी चुनाव लड़। तो हम यह आए रहे पूछे कि वोटवा देबो कि नहीं देबो। अच्छा, तो बात ई है, मतलब वोट खातिर आए हो? हाँ, वोट करते आए ना, अब साथ दियो तो लड़ी भाई, नहीं तो कोनो बतिये नहीं है। अरे तो हमरन साथ दिहा का होई भैया, पूरा गाँव वालन से पूछ लो, हम तो देबे करब साथ हो। हाँ, तो तोहरे मुँह से सिर्फ हाँ सुना चाह रहे हैं बस। काहे, हमरे ऊपर विश्वास नहीं है? विश्वास है, लेकिन पहले अपन से तो राय लीन जावा जाता है। अच्छा, अच्छा। तो हाँ कहो तो चलिए आप। अरे बिल्कुल जा यार, तू तैयारी करो, फार्म वार्म भरो। हाँ, जब खाली हमरे मोहरे तब आयो, जब चुनाव चिन्ह पाए जाओ, तब खाली चिन्हावे आयो बस। अरे तब ठीक है काका, बस यह आयरन पूछे और साथ दियो उनके सार के तो हम चौपट कर दे मामला। वाह भैया वाह, राजनीति। अच्छा रुको, चलित है प्रधान से मिले हम। चली यार, प्रधानवा के बताई दी, नहीं तो ये तो बहुत बड़ा साजिश खेलत है हो छेदिया। चलो, पता चली आखिरी में ही है इन्हें। अरे प्रधान रुको हो। अरे काका बच गयो ना, अब्बे अगवे आए गयो रहा चढ़ जात। अरे ना चढ़त हो, कहाँ गयो रहा? घिसियावन टीम पंचायत देखे गए ना, दुई भाई सारे रोज मूड़ फुलौल किहा रहत हैं। नाई जान पाए भैया, तोरे घरे भागा जात रहे। का करे हमरे घरे जात रहे हो? बहुत जरूरी काम है। कवन काम आइगा हो? बताई? बताओ। अरे तो सब तू चकराए जाबो सुन के। अरे हम काहे चकराए जाबे यार, बताओ। तोहरे खिलाफ बहुत बड़ा साजिश रचिस छेदी ललवा। अरे काका जवन बात करत हो भाई, एक पुलिस लाइन ना देखे हो कौन में चूटा बन के गया है हमरे मोहरवा से। नहीं जान पायो। हाँ। उहू मैया ओकर जान जाओ बहुत बड़ा राज रहा दोस्त, देखत रहो किस म्याऊं म्याऊं बोलत रहा। हम म्याऊं म्याऊं तो बोलत रहा। तब हम कुछ परखेन रहा कि एकरे मन में कुछ ना कुछ चलत है दोस्त। बात का भो का बताओ यार काका। अपने भैया के सार प्रधानी लड़ावत है। ए, भंगरी एक तो नाई कहा था तू। हाँ। बा, उ साथे हमरे पढ़ल लिखत रहा, हमरे खिलाफ लड़ी ना सकत, पक्का मित्र है हमार। ए भैया देखो, ओकर बड़ा भाई हुए, उ जौन कही उ करी कि जौन तू कहबो उ करी? हाँ, बात तोहरो सही है। परदेस से आवा है वो, सुनेन है। बहुत नीक रुपया कमाया है, तब तो रुपया के देखत रहो गर्मिया। गर्मी तो है रुपया के भैया ओकरे पास। अब हम नाहीं जानित प्रधान, देखो हमार काम रहा भाई तुम्हें बतावे, हम बताइ देन, बाकी तू जानो तोहर काम जाने। अब भैया देखो रुपया पैसा नीक कमाए है, होइ सकत है कहूँ। अरे तो ठीक है, हम मिलित है भंगारी से ना, समझाइत बुझाइत है, देखित है हमरे खिलाफ काहे प्रधानी लड़त है। ठीक है जाओ, हमहू जाइत है तनी भर कामे से। ठीक है, ठीक है। भंगरिया नाय आवा। अरे का है भैया, का हाल है? ठीक है। अरे वो भंगारी परदेसवा से आए तो मिलेउ नाहीं हमसे हो। टाइमे नहीं मिला, आए चला गए ससुराल। हाँ। फिर घरे आए तो वहाँ भैया जुड़ता रिसियान है, कहा था प्रधानी लड़ो तोहरे खिलाफ। प्रधानी लड़ो? हाँ, कहा तुम्हारे भैया तू गरियाए भी हो, है ना? भाई, भैया क बात हम का करे गरियावे जाबे हो? नहीं भैया, अब देखो खदेरू, तोहार हमार दोस्ती स्कूल तक रहा, सही है, बात मानित है हम, लेकिन भैया अब हम अपने भैया के कहाँ मनबे? अरे नाही यार भंगारी, तू काहे यही मेर कह सकत हो? देखो भैया, वो हुए हमार बड़ा भाई, और उनके कहा ना माना तो कैसे हमरे घर मा? अरे छोड़ो यार, जब इलेक्शन आई तब वो सब बात देखा जाई। लाओ। कौन चीज? ये सब व्यवस्था किया है, मारो एक पैग। नाहीं भैया, ये सब हम नाहीं पियत दारू शराब। अरे नाही यार। अरे ये बर्बादी का रास्ता है भैया, ये कौने भोल माऊ, ये सब काम नहीं भैया, हम जाइत अपने घरे। अरे सुनबो। का हो? कुछो ना होई हो, परेशान ना हो, रुक जाओ। अरे भैया, का पिए के बाद में आदमी कहा तो उल्टी जात है। नाही हो, तू समझते ना हो बात कहीं। पैक बनाइत है, मारो। हाँ। और सथवा जब सिगरेट पी सकत हो, तो अरे तो सिगरेट का बात अलग है भाई, सिगरेट अभी भी हम पीत बाटे। अरे तो स्कूल ही पियत रहे हो ना, और यका हियाँ के देखे आवत है, तोहार भैया ना जान पइहैं। अरे यार, घरा जा, मेहरुआ जान पाई तो मारी यार। कुछो ना होई हो, यह दे बढ़िया चिखना लायन है। लियो। नाहीं बाबू, हम ना पियब यार। अरे? नाहीं भैया, हमरे बहुत डर लागत है दारू शराब से। कुछो नाहीं डर लागत है। अच्छा, तू बैठा रहा तो बताई, चिखनवे खाओ तुमने। हाँ, चिखनवा खाए से भी। ये कै रुपए का आवत हो इतना बड़ा? ये 350 रुपए। और ये वाला? ये 150 रुपए का आवत है। अरे, पैसा के कमी नाहीं है। हाँ, हम थारी यार, हमरे भूख लाग है। खा लो। पियो, तू पियो अपन वाला। अरे, हम पीत है। मारो। नाहीं बाबू यार। अरे? अरे नाहीं भैया यार। अरे दोस्ती में इतना तो कहि न सकत। अच्छा तनी भर, तनी अब भर। जान लो, चाहे दोस्ती के नाते हम पिए जाइत भाई। एक घूंट मारो, एक घूंट मारो। उल्टी ना हो जाए यार। नहीं, कुछ ना होई हो, अब मजा आई, मारो। हाँ, खींच जाओ, खींच जाओ। चिखना खाओ, चिखना खाओ। ले, ले। अरे, परेशान न, चिखनवा खाओ तू। ये कैसे तो ऐसा पियत है यार, इतना बुरा गठियम लागे लागे यार। अरे, अब 5 मिनट रुको, अब देखो, स्वर्ग के रास्ता देखो। और बनाइत है, रुक जाओ। ई वाला पीबो? ना यार, पहले उजर के लाओ। अच्छा, उजर के। वैसे यार, पिए के बाद में बहुत अच्छा लागे लागे यार। अरे, कहे ना रहा कि अब मजा आई जाई। लेव। एक बात है। ये कौनो को भयो सार हमारा हरामी है हो। हरामी तो है उ सार। जब बोले सार फोन मिला के आते, 1000 दियो, 2000 दियो, घर बैठा सारा काम नहीं करत हो। बड़ा हरामी है। अब हमार तहार इतना बढ़िया मित्रता है। हमरे सबका दोस्ती कही तो भाई जिंदगी में न टूटे। हाँ। हाँ। दरार सार पैदा करा चाहत है हो। लो, और मारो। मजा आवत है? मजा तो आवत है यार, अगर हमें पहले पता होत ना कि पिए के बाद में इतना सुकून मिलत है, तो हम पता नहीं कितना दिन से पिए के चालू कर दी। परदेस में तू ज्यादा टाइम तक रह गयो। हाँ, हाँ। हम जीत गए प्रधानी। हाँ। तो हमार ऐसे सब चलत है। अच्छा, अगर शाम के मार के सोए जाओ तो निश्चिंत में नींद आ जात है ना? हाँ, कौनो टेंशन नहीं रहा। अच्छा। एक पैक और बनाई? नहीं बाबू, आज के लिए तो नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। तब चलो फिर और का? अब चली बात रे भैया। एक मार दियो, ये अंतिम पैक है। लो, थोड़े खाई के मार दियो। और? नहीं बाबू। चलो तब। सही बात है। फिर मिला तुझसे सुबेरे। अच्छा, चलो। आराम से जाए भंगाई, आराम से, आराम से। जुतवा हमारे यार। हाँ? जुतवा। यही होई। हाँ, ये हुआ जुतवा, पहन लो। ये होए? हाँ। न होए, एक पैग मार दियो। ना यार, ये जुतवा हमार हो यार, कहाँ तो चप्पल वाला जूता हो यार। बाय मिस्टेक, बाय मिस्टेक, कौनो दिक्कत ना है। चल भैया, राम राम। चलो भैया। यार, तुम्हारा सच्चा मित्र हो भाई। हाँ यार। भाई, चलो, चलो। चल बाबू, राम राम। भैया। बड़े मुश्किलें तो मिला है यार। यहाँ बैठा है भंगरिया। कहाँ मर गयो रहा यार? अरे यार, मिलता ही ना रहा, बड़े मुश्किलें मिला है। ये तो पन्निया वाला हो यार। तब का करी, वो नाई मिलत है, शायद आज बंद है। अरे चलो, कोनो बात ना, लेकिन ये ना पियो। हाँ, रोडे में मिला। चलो, वहाँ आड़वा बैठ के पिया जाए। बैठो। चलो। यार, लेकिन पन्नी वाला हम कबो पिए ना हन। अरे पियो, इहो बहुत मजा आवत है। जब पैसा बड़ा पन्नी ले, सात आठ पन्नी ले है यार। भाई, तो मन कम नशा होत है ना। अच्छा। हाँ। चिखनवा खोली? हाँ, खोलो। पिए के बाद में ना जुरते चिखनवा खाए की नहीं, उल्टी हो गई। ला यार। मार। लेकिन एक बात है। हाँ। इंग्लिशिया दरुइया ले सबसे हार्ड होत है। यक्का पैको में नचाए दीस यार। मऊहा के हाथ है ना? हाँ। अरे तुम लगइबे ना गए ना। लगा भैया, लगा, नंबर एक दारू है। गजब। खा ले भाई। हाँ। हम तो तोहरे लिए जान दे दी यार। बताओ तोका का चाहिए? हमें? हाँ। अरे पहले आउट पियो यार। अरे हम पिए हैं, समझ लियो। हाँ। तू जौन कहो, जौन आप तोका हम दे देबे यार। हमरे पास पैसा कमी ना है भाई। अरे पैसा का करब हम यार? अच्छा, ये तो दारू है यार। हाँ, आओ, आओ मारो। नहीं भाई, अब हमरे बहुत हो रही गए ना, सुबह हम चार गिलास पी रहे हैं। एक पैग मारो, एक पैग। बोलो यार, तोका चाहिए का यार? अरे हमें चाहिए, बताई थे, ए, ले, चिखना खाओ। मारो, खिंच जाओ। हेलो। बता यार, तोका का चाहिए यार? अरे यार, भंगारी, तू यार हमार मित्र हो यार। अरे मित्र तो बाद में हो यार, भाई पहले। हाँ भाई पहले। रुक जा, एक पैग हम मारी। मारो। भंगारी। हाँ। हम यार तुमसे थोड़ा सा काम रहा खाली यार। बताओ भैया यार। नाही ना करियो यार। अरे भैया यार, तोका भैया हमरे ऊपर शक है का? नाही यार। फिर का कहा था नाही ना करे यार? तू भाई वो हमारे यार। साले तू दारू में हमें परकाए हो, कब हम दारू पर हाथ नहीं लगा रहे हैं, और तू आज कहते कि नाही कह देबे हम यार, ये कौन बात भयो यार? वो साले तो तू का हमें समझे हो? अरे का यार, तीन पाँच ना करो भाई, नहीं तो हम सीधा मुँह मूत मारे थे, का जाने रहो। तो यार, तू यार भड़का तो भाई यार, तू समझन ना है बात का यार। भाई देखो, काव चाहिए का बताओ, नहीं तो हम चली थे घरे, हमरे बहुत बुरा लाग गया भाई। अब चलो, मैं घरे छोड़ के आओ। रुको, रुको, रुको। बताई। तब तक तू खा बेका। एका तू खाओ पहले एका। अरे खाई तो है यार, कितना खाई? खाओ। अब एक पैक है। ना भैया, हम नाहीं रे, नाहीं, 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 नाहीं। भैया, लइ लो काल पिया जी। नाहीं भैया, तुमका खतम करे के। हाँ, ठीक। हाँ। ये लो, चिखना खाओ। चिखना खाओ, चिखना पहले। आए खदेरो यार, तो हमरे पीछे इतना दारू पियायो, खर्चा कियो यार, कबो हमहू तो मौका दियो यार। अरे टेंशन ना है तू यार, हमार जिगरी दोस्त हो यार, तू काहे परेशान हो? वो तो है, जिगरी दोस्त ना होए तो साथे बैठ के दारू पी से। ये मारो, ये मारो, ये नाहीं, ये नाहीं ना क्यों? अरे का यार, दिमाग खराब किया यार? लाड़ चाटे हो तो मैंने वैसे नहीं यार, कहते काव मांगा है, काव मांगा, मांगो यार। अरे भाई, लो यार, बताए दी तो यार। ये का हुए? भाई, दस्तखत करे के खाली, बस कुछ करे के ना है मन। दस्तखत? हाँ। कौन चीज के दस्तखत करे के? यही कह दो यार, ये ऐसे भाई, दस्तखत के तो ना लेते यार, 1,50,000 चाहे तो बताओ। ले भाई। बस, बस। हे भैया, हाँ। एक काम करा, हमरे घर तक छोड़ दो मैं यार। घर तक? हाँ। चलो। खदेरू। हाँ। एनी टाइम 1,50,000, करोड़, 2 करोड़। हाँ। तुरंत आके ले जाओ। चलो भैया। अब अगर केहू अंगुरी उठाए दी तोरे ऊपर ना, तो भले प्रधानो साले, लेकिन पहले हमार दोस्त हो। हाँ, सही बात है। हाँ। ए छेदिया साले, छेदिया, निकल तो रही सकता इसी में यार। का भाई, का किया ही ते? साले मार मुंह तुम्हारे को, साले तहार गलती पूरा है, खदेरुआ का गलती ना है बिल्कुल नहीं। ते दारू कब से पिए लागी? अबे दारू पी चाहे कुछ जौन करी, हाँ? तोहर का छाती फाटत है बे? हाँ? बताओ साले, ते खदेरुआ काहे बहन मातारी करी ऐसी? ये तुम्हारे ही खर्ची पर कुल यहाँ किया ना, हाँ? तू आज से हमार रास्ता देख लियो। हम बम्बई का बहुत बड़ा सेठ हुए, हमरे बीचे में अइबो ना, तो टांग तोड़ दे, तारे का बताई दे। आज से घरे दिखाई ना दिया, का का बे घरे में दिखाई दी, हिस्सा है हमार। हिस्सा साले निकल। का, निकल, निकल, का निकल, सोचे निकल। ना हो, का तू किया? हाँ? हमें प्रधानी लड़ा दे, मने हमार इतना पक्का मित्र ओकरे खिलाफ तू सारा हमें प्रधानी लड़ाइबो? तो जा मर। का न मरी? जा मर, जा रहो आगे। ते जा यार। जा। साला दिमाग खराब कर दीस यार। ए छेदी, इधर आओ। आओ। एक काम करो, बीचे में टड़ुआर मार लियो, अपने हिस्सा के वहाँ मोहारा फोड़ लियो। अब ई खेत और घर हमरे नाव होई गा है। ये कैसे भैया? भंगारी लिखी नहीं, भंगारी लिखी। भंगारी लिख देना मैं, कागज देखो, ना भरोसा होए तो। दिखाओ भैया। या लियो, सब लिखा है, पढ़ो। बहुत डींग मारत रहे हो ना। तो ये डेली दारू शराब पी के आवत रहा, ये सब तोहरे सबके का रहा ना? अरे, अब तो जान पाए हो, सब हमरे हाथ रहा। लाओ, कागज लाओ। मने तू प्रधान के खिलाफ भंगारी प्रधानी लड़ाइबो हो? हल्के में लियत रहे हो हम्मे। तोहरे सब चाल चले हमरे साथ, हाँ? अब कुछ ना कह पैबो, ऐसी डरवार मार लियो, अगर इज्जत चाहत हो तो। अब हटाओ, हटाओ, हम बताए थे, अब हाँ, हाँ ना करो। या यही सही। तोहरे लोग हो, दारू शराब पी के भाई हमरे खराब किए हो है। अरे यार, तो सब राजनीति हुआ है। हाँ। समझा करो छेदी बात का, या यही से डरवार मार लियो, वहार तहार है, यहार हमार है। और आवे जाए करती, वहार मुहारा फोड़ लियो। चलो प्रधान, चलो। तो इनके खेते में यहाँ वो बोई दियो, लाही। लाही, लाही। हाँ, लाही बोई दियो। और ये खेतवा में यहाँ अरहर बोई दियो। अरे चलो यार। चाल चले हुए सब है। अरे छोड़ो यार। हाँ, दारू पिया पिया सिखा हमरे भाई का। अरे छोड़ो यार प्रधान।